वृंदावन आ गए हैं, रास में आ गए हैं। अरे हाँ, छोटका, कैसे पतोहिया कहिया हमरे घरे लइके आइ गए नइकी दुलहिन का? अरे दीदिया, हम तो कहा तू अइहो ना, ला हमहिन मिलाइ लइ जाए अपनी पतोहिया कहिया, हमारी सर्वगुण संपन्न पतोहिया है, हम कहा ला जौन है तूसे मिला लइ जाए, पैलगी वैलगी करवाए आई जाए। आ बच्ची छोटका बैठा हुआ है। गोड़ धरी दीदी, गोड़ धरी काकी। खुश रहा, बनी रहा, निकी रहा। ए दीदी, बोली भाषा से और काम करतबे से पता चल जात है कई बीत के पतोह है। वहाँ हम कहा दीदिया कि ला तुमसे मिलाए आई, नहीं तुका हमरे घरे आवे का टेम नहीं लागत है। और एक हमरे ई नानी, जब तक कौनो काम का अढ़ावा ना, जब तक मरजाल के बिना अढ़ाए कौनो काम कइ लिहे। अरे सासू अम्मा, ई का कहतू है? घर में कुल काम धंधा सब रोज हमहिन तो करीत है कि औरो कराए आवत है? अरे अतना काम धंधा रहा, चार चार ठे हरहा भैंसी है, जब जस जस टेम मिला करत अपन करा करीत है। यहाँ ही है पतोह है, यह पतोह है, बिना कहे करे लागी। या न सपरी की आई है, जौन है काकी यही ठे पतोह है, तो ला हम चाह पानी बनाए लाई जाए। जाइत है सासू अम्मा हम चाह बनावे। अबहिन तुका चाह पियान ना, काकी खातिन बनाए देई, तोहरे तो डॉक्टर शुगर बताए हैं। देख लिहा बहिनी, इका खाली बहाना चाही बहाना। डॉक्टर कौनो चीज कहि दिया है तो वही का लइके पकड़ के बैठ जाई। तू तुका तो डॉक्टर ई बताए, तुका तो डॉक्टर ऊ बताए, फिर यह मरजाल की बनाए के दइ दिए। ए जेठानी दीदी, तुम बैठो, हम बनाए के लाई, हमका रसोइया बताई दिया कहाँ है। देख लिया, देख लिया मोटका, हैं? अबहिन काली का चली आए रही है पतोह, अब कतनी बता सुघरी, कतनी सर्वगुण संपन्न है, हैं? अबहिने कहा तो रसोइया बताई दिया, हम बनाए लाई चाह। नहीं छोटका, तू बैठा, हम बनाए के लाई थे। नहीं दीदी, तू बैठा, खाली हमका बताई दियो। आ जौन है कि बड़की सास कहिया वो पकौड़ा बहुत पसंद है आलू का, तो बनाए लाई जाए काकी कहिया। हरिया हमारी पतोह, बतावा भला, अबहिन दुई रोज नहीं आई भाई, का कैसे पता चला कि हमका आलू के पकौड़ा बड़े पसंद है? हरिया बहिनी, तोहारी पतोह तो सब पता लगाए लइगे हो। हमसे पूछा करत बहिनी कि काकी का का पसंद है, काका का पसंद है, भैया का पसंद है, जेठ जी का का पसंद है, सबके पसंद का बहुत ख्याल रखत हमार पतोहिया। तो तोहरे बारे में पूछिस तो बताई दी ना। यही का कहा थे पतोहिया, हमरे ये मोटका का, इनका तो मरजाल की हमार पसंद ना पसंद का ख्याल रहा है कुछ। डॉक्टर बताई दिया है कि तुका पकौड़ा तेल मसाला ज्यादा नहीं खाए, तो का महीना न बनावे। हे सासू अम्मा, अबहीं बोलबे तो कहिया बोलती हैं। अबे परसवा हम पकौड़ा तोहरी खातिन बनावा है, लेकिन कम तेल में बनावा है, और ज्यादा तेल मसाला तुका डॉक्टर मना करिया है, शुगर पुगर है तो ई खातिन हम ज्यादा नहीं जौन है बनाई थे। देखा तो कही भी थी बोलत है, जबान मत इनका कंटरवाले ने कंटरवाले। जबान तो कतनी कितना कट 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 चलत है, भगवान रे भगवान। अब जा बनाए के लाओ। दीदी, तू बैठा, हम बनाए के लाई थे। चुपा रहा, थोड़ा शांत रहा। अबे देखे हमार पतोहिया गई है, अबे देखे कतना बढ़िया पकौड़ा बनाए छान के लाई। अरे बहिनी, तोहार तो भाग्य खुलि गए, भाग्य, ई बीत के पतोहिया पाए के। मनिहा न दीदिया, हमका एकदम हथेली पर रखत हमारे पतोह, हथेली पर। कौनो चीज जबान से निकरी ना, वही के पहिले बनाए के हाजिर। ले काकी, जौनी बीत के चरफर चरफर पकौड़ा खातू है, वही बीत के बनाए के ले आयन है। ले सासू अम्मा चाह, ले काकी तोहू चाह। अरे हमारी पतोहिया, कितना नीक पकौड़ा, मारी खुशबू आवत, देखत भला। काकी माफ करे, मूड़े पर से जौन है कि पल्ला उतरि गा, हमार रसोइया में यहाँ गर्मी बहुत लागत रही। कौनो बात नहीं पतोहिया, यहाँ कौन तोरे देवर जेठ बैठी हैं, ठीक है? अरे तो जौन है बनाए के लाई, नइकी दुलहिन है हमरे घर में, अनजाने में यहाँ न किचन का पता न कुछ चीज बात का पता, बनाए के लाई ही बहुत बड़ी बात आए। खाए के देखा तो हमारी पतोहिया के हाथ के पकौड़ी, वाह, बढ़िया टेस्टी, बढ़िया टेस्टी पकौड़ा, वाह। यही बीत के पकौड़ा आज तक हम जिंदगी में नहीं खावा। हले बहिनी, तोहू तो खाई लिया। अरे हमार पतोहिया बड़ी अच्छे पकौड़ा बनावत है। का चाह बनाइस, यही बीत के चाह आज तक का नहीं पिया। एकदम मन खुश होइ गवा, मन खुश। देख लिया मोटका, एक तू चाह बनउतू, चीनिन का पता ना रही वही मा। का करी सासू अम्मा, तुका बताए हैं डॉक्टर कि सुगर है, चीनी का चाह पत्ती ज्यादा, चीनी वीनी का चाह नहीं पिए का। मोटका, हमरे सुगर है, हैं? तो चीनी का चाह ना पीबे हम, मरी, खाई पी ना। अरे बहुत ज्यादा का होई, जल्दी मर जावे और का होई। तुका तो खाली मोटका बहाना चाही, घर में चीज बात हुआ तो भाई नहीं बनौती, सुअर है सासू अम्मा का सुअर। का करी सासू अम्मा, हमका तोहरी सेहत का बहुत ख्याल है, लेकिन अब मनबे न करिहो तू अपने आगे तो। अरे पतोहिया हुए तो ई तरह का हुए, हमरे जौन है कि छोटकी देवरानी का पतोहिया के तरह की कैसा मान जान कई रही, उतई कैसा जौन है कि चाह पकौड़ा बनाए के लाई आई। ये आजकल के छुलहुला, इनका पता ही नहीं कुछ। मटका कहूँ का, मोट भैंसा खाए खाए गदेहरा होई रही, चार चार थरिया दिन भर लीलती हैं, बस यही पर ध्यान रहत ही इनका। का जानी सासू अम्मा सबके सामने हमारी बेइज्जती करे देती हैं। अरे जेठानी दीदी, टेंशन ना लियो, अब सास आही बड़ी आही, दुई बात कह दीन हुए तो बुरा ना मानियो। देख लियो, एक यहाँ पतोह है तौन सास का कतनी अदब लिहाज करत है, कुछ सुनिस लेकिन बुरा नहीं मानिस तनी द्यार से। काकी, चाय पी लियो तुम, जाई बासन वासन मांजी डारी जाए पारे हैं। चल पतोहिया, तोहूँ अपन जौन है खाई पी ले, पकौड़ी कौड़ी थोड़ी बहुत जौन खाए खुए, फिर चली, घर काम परा है। अरे ए पतोहिया, 500 रुपया तोहिका सगुने मइहाँ बे देइत है, रुकी जा। नाही काकी जी, कैसे बात करते हो आप? हमरे हाथे मइहाँ 1 रुपया धर दिया हो तो हमरी खातिर सगुन आशीर्वाद के रूप में मान लियाबे हम। पैसा का करबे, तुहार आशीर्वाद मिल जाए यह बहुत बड़ी बात है। हमारी जौन है कि अम्मा यह सिखाइन कि बड़ेन का आशीर्वाद ले लियो, यह बहुत बड़ी बात है। पैसा कौड़ी थ्वारे धरा रही। अरे राम रे राम, कतनी संस्कारी, तू तो हमार दिल जीत लिहे, दिल। बतावा भला, हमका तो अपने सासू अम्मा का चिंता है। डॉक्टर बताए हैं सुगर है, और इनका ज्यादा जौन है चीनी नहीं दिए खाए, इनका अटैक आइ गवा रहा एक बार, तो इनका तेल मसाला नहीं दिए खाए। आ सासू अम्मा काकी के पतवाह के आगे हमारी इतनी आज बेइज्जती करिन। चला कौनो बात नहीं, हमसे बड़ी बड़कवा आही। बड़की जिज्जी हो। का है बहिनी छोटका, आओ। ए बड़कई जिज्जी, तई माठा होते तो ती दे देतू। उ का है ना, हमार कलुआ का बाप का आदत पड़ गया, बिना माठा के खाता ही नहीं ना। माठा तो बहिनी नहीं बनावा सहित, 4-5 दिन पहिले बनावा रहे बहिनी तो खतम होई गए। अब दूध गड़वा में दूध धरिया ना बहिनी, इकट्ठा होई जाए तो बनाउब। जा बड़कई जिज्जी, अरे बहाना मारत होती, ऐसा बहाना मारा कि मनई का नीक लागे। ई का कहा छोटकी, बहाना थोड़े मारित है। अरे बहिनी, सही मइहाँ नहीं माठा, चाहे ना हुए विश्वास तोरे तो देखिया बहिनी हमरे रसोइया मा। जैसे कहू दूधे माठा आँखिन नहीं द्याखा कहियो। हमरे कही भगवान दिया है, आज मान लिया हमारे गैया छुटानी है, कही हमरे भगवान दिया है। बतावा ता भला, मनइन का कुछ दिए लागा तो उनका दियात रहा तो ठीक है। अब जैसे न उनका मिनहा करो, उनका मुँह बन जात है। अरे नहीं न बच्ची तो कहाँ से दई दई? भलाई के तो जबान ही नहीं आजकल। तो ये बासन लिहे पकड़िया बैठी है। का है सासू अम्मा, कुछ चाही का? बासन वासन मांज ले, हैं? घसियारी चली जा, घास फूस लाया जाए, हैं? कि अढ़ावे का परत एक एक काम कई, हैं? बिना अढ़ाई तो कौनो काम होई नहीं जात। अरे सासू अम्मा, बस बासन मांज के हम चली जाबे अपने आप, तुका काहे कौनो जरूरत नहीं ना। हमार जिम्मेदारी आय, चार चार ठे भैंसी हरहा पाले है ना, जिम्मेदारी निभाई सासू अम्मा। तू काहे परेशान हो? तू तो बैठ के आराम से दुआर रखाओ, दूध माठा खाओ, बाकी तुसे कौनो मतलब नहीं, हम खुदे कर लियाबे। बतावा त भला, अब अढ़ाई ना तो बिना अढ़ाई होई जाई एक काम घर मा। एक देख लिया फलाने का पतवाह कइहाँ, जौन आई रहा बहिन नई नौकी दुलहिन है, बहिन दुई रोज नहीं बीती बिचारी, चाह बनाए के लाई, पकौड़ा बनाए के लाई है, आ कतना टेस्टी। आ कि इनका मोटका कइहाँ, इनका काम का अढ़ावे बिना इनका काम नहीं होई जात। अब फर्जी चाहे जौन चिल्ला सासू अम्मा, तोहरे कहे और न कहे से का हुआ काम करबै? हैं, हमका करे का अपन जिम्मेदारी तो हम तो वैसे निभाई थे, करी थे। अब तुम बिना मतलब का फर्जी परेशान हुआ करतू है, अपन अढ़ाए रहतू, तुमका लागत कि हमें अढ़ाए से करती है, तो तोहरे अढ़ाए से हम नहीं करी थे सासू अम्मा, हम अपने आप ही करी थे। लेकिन तुमका ऐसा लागत है कि जब हम कही तब ही काम करती। का हमका नहीं जान पात कि हमार घर दुआर बिगड़ी कि बनी? देख लिहा बहिनी, 9 हाथ लंबी जबान है यही के। जबान देखे बहिनी, हाँ, जवाब दिया मइहाँ त पीछे नहीं हटत यहाँ। या एके मइया बापा सिखाइन है कि जवाब सास कइहाँ दिहो जरूर। हाँ, जवाब दियम पीछे, जवाबदारी में पीछे ना हटियो। यहाँ पढ़ाई पढ़ के आई है। अब सासू अम्मा तू चाहे जौन कहा, हमार महतारी बाप ई नहीं सिखाइनी कि जवाब दियो, लेकिन जौन बात सही है उ तो कहाइन का परत है। हमार तो करम फूटी के करम। एक देखा छोटकी हमार देवरान के पतवाह है, तन हथेली पर राखत, हथेली पर। सासू अम्मा तुका कौनो जरूरत हुए तो बताओ, हाथ गोड़ पिरात हुए तो हाथ गोड़ मीन दई, तेल लगाए दई, कुछ और खाए के मन हुए तो बताओ। लेकिन हाँ, हम एक बात बताए दई दे, जब डॉक्टर कहिन कि सुगर है तोहरे, और ज्यादा जौन है कि तेल मसाला नक्का बिट्ठा न बनाए, ज्यादा मीठा न बनाए, तो ज्यादा हम मिठाई उठाई हम न बनाए पउबई। हमका तोहरे सेहत का बहुत ख्याल है। ओहो, ई का हमरे सेहत का ख्याल है? तू तो कब मनावत होई बुढ़िया मरि जाए जल्दी से, हम ई घर मा राज पाटी लइ लई, मालिकिन बन जाई, मालिकिन। अब सासू अम्मा, तू लड़े के मूड मा आई तो लड़ी लियो। अबहीं हम बनाए के दई, तोहरे सुगर बढ़ी जाए, बीपी हाई होइ जाए, अटैक आइ जाए, कौनो बात होइ जाए, तो मनई हमहिन का तो कही, तू का थोड़े कही। यहाँ मनई कही, जब डॉक्टर मिनहा करे रहा, तो काहे तू बनाए बनाए देतू रही, खवातू रही जानबूझ के, हैं? मारे में लागी रही हो। हमका तोहरी सेहत का ख्याल अच्छे से है। हमका जैसे हमारी महतारी जैसे तू, लेकिन तुहे पतोहिया का यहाँ पतोहिए समझे हो, बिटिया थोड़े कबो समझ पाई हो। बतावा त भला, ई के जबान बड़ी कैंची ह चलत कतरनी है सा, हैं? जबान मा तिनको लगाम नहीं निके। ई का हम पतोह हाँ, ये बिटिया बनाए के राखी। हाँ तो का हर्जा होई जाई सासू अम्मा, अगर मान लिया तू हमका पतोह नहीं बिटिया बनाए के रखी है तो का हर्जा होई जाई? जा हम तुमका महतारी माने हैं ना, तो तू हमका बिटिया नहीं मान सकतू है? बड़ी बिटिया बने लाके, एक हमार चंपा चमेलिया होरी बिटिया है कि तू जौन है कि बिटिया बनी है। ना सुधरिहैं, ना सुधरिहैं सासू अम्मा हमार, कहियो ना सुधरिहैं। सास सासे रही, पतोह पतोहे रही। सही कहावत है कि सास कभी माँ नहीं बन सकती। बस कर पतोहिया, कतना सेवा करिहैं, बड़ी देर से तो लगावत है तेल। अरे सासू अम्मा, माता पिता के चरणन मइहाँ तो स्वर्ग है, हमका सेवा कराई दियो। वाह वाह छोटका, वाह वाह, धन्य होइ गई तुम तो, धन्य। अबहिन बिचारी का दुई रोज नहीं भई, देखो कतनी सेवा करत तोहारी। आवा दीदिया बैठा वाए, हमार तो भाग्य खुल गया ऐसी पतोहिया पाए के। बैठा काकी, तोहरे पैरन मइहाँ लगाई दे तेल, ग्वाड़न मइहाँ, हाथन मइहाँ, आउ सर मइहाँ, सब कहूँ लगाई दे। हे पतोहिया, तेल वेल ना लगा, ठीक है? तेल फुलेल त जौन है कि हमारी मोटकी लगाई दिया था, टाइम टाइम से लगावा कर, सेवा पानी कर दिया था। बस ये बनौते खवावत नहीं ढंग से। तो एक काम कर पतोहिया, बढ़िया चरफर चरफर वही तनके आलू का पकौड़ा आज फिर बनाए के हमका खवाई दिए। यही खातिन चली आवा तोहरे घरे। हमरे घरे तो वही सिंपलवई खाना बनावत है, सिंपलवई। ठीक है काकी, बैठो। जा अपनी पितिया सास खातिर, हमई खातिर, दुनो जनन खातिर बनाए के ला बढ़िया चरफर चरफर, हम देवरानी जेठानी दुई जनी बैठ के खाई। सासू अम्मा ठीक, हम लइके आई थे। अबहिन कहे हमार पतोहिया, अबहिन 2 मिनट में देखे कैसे बनाए के लावत। वाह वाह छोटका, वाह वाह, एकदम धन्य होइ गई तू तो, धन्य। ऐसी पतोह भगवान हमका काहे नहीं दीन, का जनी कौन पाप करे रहन। अच्छा अच्छा बनाए के खवावत तू का, बढ़िया बैठ के मजे से खातू। हाँ दीदिया, जब से आई बड़ी सेवा करत, बड़ा बनावत खवावत है। सासू अम्मा हो, का जनी कहाँ का चली गई, ऐसे नहीं देखाती, गई कहाँ का। खाना लेके आना है, खाई लेती, दो रोटी दाल बनावा रहे, अपन खाए के अपन आराम करती। कहूँ सासू अम्मा जौन है कि काकी के दुआरे तो नहीं चली गई? सोचिन हुइहैं ला चक्का मीठा खाए आई जाए। अब हियाँ सिंपलवै खाना बनाए के हम दियाब, जस हमका डॉक्टर बताए हैं। देखी हेरी त जाए, चाहे आज हमका दुई बात सुनौबे करे, लेकिन हम उनका यहाँ खाना खवाउबे। बढ़िया देखा तो खीरा काटे न है, दाली बनावा रहा है, अलहरी के, और रोटी, दूध एक गिलास लेके आवा है, निकाल लीहिनी। देखी त जाए भला। हले काकी, खाओ पकौड़ा। अरे वाह पतोहिया, बड़ी जल्दी बनाए के ले आई। खा दीदिया खाओ। अरे वाह, खुशबू तो बड़ी अच्छी आए रही। खबरदार सासू अम्मा। आ गई मुंह उठा के नानी तू हियाँ। सासू अम्मा, आ तू हमार चाहे जतनी बेइज्जती करो, ठीक है, लेकिन हम तुमका ई पकौड़ा ना खाए दियाब। अबहिन तू काली खायो है, अभी आए गए पकौड़ा खाए। तोहरी खातिर हम रोटी बनावा है, दाल बनावा है, एक गिलास दूध, आ खीरा का सलाद काट के रखा है। चलो खाओ चले घर मा। सासू अम्मा प्लीज, तुमका डॉक्टर मना करी नहीं है, तो काहे खातू है? आ छोटका तू बच्ची, हाथ जोड़ी थे, हमार सासू अम्मा सुगर का पेशेंट है, बीपी हाई का पेशेंट है, हार्ट अटैक का पेशेंट है। इनका जौन है, ई सब तला भुना ना खवावा करो बहिनी। ठीक है दीदी, तू मना करतू है तो कौनो बात ही नहीं ना। काकी हमरे घरे ना आवा करो भाई, तोहरे पतोहिया का यहाँ का रास है। तोर कैसे हिम्मत पड़ गई रे हियाँ आए के सुनावे के यहाँ सबन के यहाँ, हैं? हम जब खाई तो हमका खाए दीन कर, आ तो बनाए के देती नहीं ना, आ जब दूसर को बनाए के दिया तो तोहिका जलन ही होत है, मारे जलन के मारे आका रास के कहत है। सासू अम्मा, काहे समझे कोशिश नहीं करतू है, बीमार होइ जइहो, इतना इतना बे पैसा लगावा गा दवाई पानी मइहाँ, इतना सेवा करें तो जाए के तू ती उठी हो, खड़ी भई हो, अब फिर वह जौन है कि काहे खातिर अपना हालत जानबूझ के जोखिम में डरतू है। हे दीदिया, पतोहिया सही कहा था, बीमार आजार बहुत रहे तू। आओ, एक काम करो, जाओ, वहाँ सादा सिंपल वाला खाना खाओ जाए। धन्यवाद काकी। तो पाए गई पतोहिया नीकी नीकी, बैठ के बढ़िया चहलती, हमका बतौती वहाँ सादा सिंपल वाला खाना खाओ जाए। का करी काकी, हमहू मजबूर है ना, नहीं तो जनतुआ माँ बिटिया का बाप संझा का आवत रोज पूछत, का बनाए अम्मा, का खवायो है। अब पता चले तबीयत बिगड़ी जाई तो चारी बातें हमहू के सुने के मिली है। हले सासू अम्मा, तू तो खाइन लियो कम से कम। हाँ पतोहिया रे, हम तो खाबे करब, हमरे थोड़े कौनो बीमारी आजारी सुअर पुअर घेरे हैं। बस एक बार तिजोरी के चाबी मिल जाए सासू अम्मा, फिर द्याखा तू कहीं हम कैसा खवाई थे खाना। ऐसा खाना द्याब ना कि तू जिंदगी में ना सोचे होइहो। जा रे पतोहिया, हमरी खातिर एक कप चाह लाया बनाए के। हाँ सासू अम्मा, अबहिन हम लाई थे चाह। चला, हमारी पतोहिया तनी नीक मिली, हमार भागे खुलि गे। अब हमारी जेठनिया जो शुरू मइहाँ हमार ना तो बहुत हमका जलती रही देख के, वह उनका करम का फल उवाए मिला। उनके पतोहिया इतना सासत रखत है कि उनका बताओ भला, उनके मन का खाए पिए नहीं दिया था। एक हमारी पतोहिया जौन आर्डर फरमाइश सब चीज बना बना दिया था। अम्मा री। अरे आओ, आओ बेटवा, आओ सोनू, बैठा भाई। हले पकौड़ी खाइया? नहीं अम्मा, तो वही खा, के बनाइसी? औ का बनाई, तोर दुलहिन घर मा है, वही बनाए बनाए खवावा करत नीक नीक चीज है। चलो बस तोहार सेवा करत है, बप्पा के सेवा करत, इही में हम खुश हन। बियाहे के पहिले हम वादा करके, करार करके लान है कि हमरे महतारी बाप का सेवा करिहो कि ना करिहो। हले सासू अम्मा, चाह पी लियो। हाँ पतोहिया रख, तोहूँ बैठ ले, पकौड़ी खाई ले। अरे सासू अम्मा, कैसी बातें करतू, हम तोहरे साथे खाबे, बड़े छोटे कौनो अदबे लिहाज का नहीं का हमरे। भैया हमारा तो भाग्य जाग गए भाग्य, ऐसी पतोहिया पाए के। इतना संस्कारी, इतना गुणीवान है कि पूछो ना। बस त फिर का, खुश रहो, तोहका का चाही? अरे भैया, एक हमारी दीदिया का पतोह, मोटकी पतोहिया, अरे बहिन पकौड़ी तीन खाए लागी, जबरदस्ती जबरियन पकौड़ी अकौड़ी छीन लिहिसी, और लइके चली के बोला, कहा तो सिंपल हवाई खाना खाओ। अरे अम्मा, उनका बीमारी उमारी है तो वो हिसाब से भौजी बनाई न होइहैं। ए जी, कतनो का बीमारी रहा, लेकिन इंसान अपने मन का खाना ना खाए। सासू अम्मा, हम कहित रहन तनी के शॉपिंग वॉपिंग करिए, साड़ी वाड़ी नई नई थोड़ा एक दुई ठैया ले आई, तो अपन बदल बदल पहिना करी, तो सबको घरे आवत जात नीक नहीं लागत, अबहिन नई नवेली दुलहिन है ना। हाँ हाँ पतोहिया, काहे नहीं? तो सासू अम्मा, पैसा वैसा दे दे तू। अरे पतोहिया, पैसा का, हम अलमारी का चाबी तिजोरी के दिहे दई थे, अपने यहाँ पे निकाल ले जा, ले। ले पतोहिया, जौन 1000, 2000, 3000 निकाले को निकाल ले, तोहरे ऊपर हमका विश्वास है। धन्यवाद सासू अम्मा। अब तिजोरी का माल ऐसा उड़ौबे ना कि तोहू सोचत रह जइहा। अब खाओ तुम पकौड़ा सासू अम्मा। अरे भैया जा, पतोहिया का यहाँ शॉपिंग वॉपिंग कराई ला। ठीक है अम्मा, जो तू कहतू है, ऑर्डर दे रही तो कराई लो भाई। अरे पतोहिया दिन भर काम करत धंधा करत है, पूरा हक है, पहिरे वाढ़े का बहिन शौक ना रही, नई नई दुलहिनिया बाई। ठीक है अम्मा, हम कराए लउबे भाई। फलनिया तो खात वही बढ़िया बढ़िया गुटुर गुटुर अपने पतोहिया से बनवाए बनवाए, हमार तो वही खाने पचू धरा रहा था। ना तो हमार मन भरे, ना तो भरे पेट। गाबो भर ना पकौड़ा पकौड़ी काली खाए तो पतोहिया लौटा लाई। कहाँ गए मोटकी? होई कहूँ अपन चारा पानी वानी करत होई। का भवा, कुछ कहिस का मोटकी? ऊ का कही है? तो काहे मुंह बनाए बैठी? सासू अम्मा हो, ला, हम गोड़े मइहाँ मालिश कर दई। रह दे तो मालिश मुलिश करे का। का भवा सासू अम्मा? बनत तो ऐसे जैसे लागत कुछ करबई नहीं भाई। का भवा सासू अम्मा? कह रहे कि तिनी का हमका दाली का पूड़ी बनाई थी, खाए का मन है, तो नहीं बनाइसी। अरे सासू अम्मा, दाली का पूड़ी बनउबे त एमा तेल लागी, मसाला लागी, दाली मइहाँ कैसे बनाई दई? सिंपल हवाई खाना खाए के डॉक्टर कहिए हैं। अम्मा तो काहे कहा नहीं मानत है? ठीक है तो कहा तो मोटकी, अबहिन तबियत सबियत बिगड़ जाई, अबहिन एक महीना भुगती हो। तोहू आई मेहरिया को ओरी बतलात है। सासू अम्मा का जनी काहे हमेशा हरदम हरदम सुनावे करती हैं। हमरी ओरी का बतला, ठीक है तो कहा तोहार बेटवा आही, चिंता है उनका। हम जाए, जाए, जौन है कि तोरी काकी कहती। ई का कहा तू सासू अम्मा, बहिन तू का काल पकड़ के लाना, आज फिर जाइयो, फिर खइया जा उल्टा सीधा सब। हम बताए दीना मोटका, हमका रोके के कोशिश ना करियो। हमार जौन खाए का मन होई, बनवाई लियावे, वही से नीक नीक बनावत है। कबो मिनहा नहीं करत है, उके दुलहिनी, हम जाई तो वही से बनवावे। सासू अम्मा। हम कह दीना मोटका, हमसे बेजा ना होई, अगर हमका रोके के कोशिश करियो तो फिर। अरे बाप रे बाप, अब पता नहीं सासू अम्मा का का बनवाए खइहैं हुआँ, बहिन तबियत बिगड़ी है यहाँ पर। अम्मा मानत नहीं ना, बहिन तबियत सबियत बिगड़ी जाई तो फिर लेने के देने पड़ जात है।